हाँ, साड़ी मंगात मंगात एका मंगाए बाटे। का बाटे ई? ई चड्ढी मंगाए है कि मंगाए है साड़ी? पैसा बताओ ये पहले। सामानवा दे दिए दादा। काहे का? काहे का? ये बात है, भाइयों, सामान भाई। का करती है हियाँ? का करत है? जौन करवावत है, उहे करत है, और का करत? चला ठीक है, धइ दे तू का। तो यही तरह कमवा करा करे तो का करे, हम तुका बरबरावे चाहिए। चला तू ये दुआरे, ये दुआरे छुछुआ। एक काम करा, ई भूसा सब धइ दिया, तोहरी ताई आज साड़ी मंगा दिया ताई। भूसवा तो और सब धइन दिन है, इतना तो बाकी रह गया है। हाँ, ये इतना धइ देबे, लेकिन साड़ी हम लेबे, हम नहीं जाने। तो इतना दिन होइ गया, साल 2 साल के दिन बीता था, एक ही साड़ी लाई के दिए के रोजी ना होते। तू पता नहीं कमाई करत है तब। नहीं तो तोहार बाप दइ जात जो न जोन पहिरे बाटू। पहिने तोड़ा तो हइये ही, बापे महतारी दिन तो पहिने तही, का तू दइ देता है? नहीं। कैसी देहे बाटे बतौते नहीं, भूसा ना भर, पहले लड़ाई कर, बताओ कैसी देहे है, कैसी देहे है, बताओ हमका तू आज। ई बतावा, रोज रोज तुका के लायक खरीदबो करे, नौटंकी ना बतावा करा, हरदम मुँह ना फुलाए रहबा करा। मुँह फुलाए रहबे करब, तू बोले ना फिर किसा। पहिने तोड़ा तही लाइक दिए, जब आज लाइक देबा तब यही घामे मारत ही जौन ना मेहनत करत ही। अच्छा महादेवी, ज्यादा ना बरबरावा करा, आज जौन है तुरंत यही लगते है तत्काल, चल तुका, हम तुका साड़ी खरीदी। हाँ चला। चला। चला लिए, चला। चला आओ पसंद। तुरंत लिए, आज बिना लेहे हिलब ना। चला उठा, छोड़। हाँ, चला। हम छोड़ छाड़ के सब भाग जाब, जा। चला, तू खरीद दे यार, भरबो न करब यहीं पर। तू जनबू केहू पाला पड़ा रहा। चलो, तुका खरीद दिया। चला, चला। का बैठ गए अपने? का करी, कहाँ हुआ जात है? गाड़िया निकलबा तबे तो चलबे। गाड़िया नहीं, तुका हम यहीं बैठे बैठे भाई खरीद दिया। हाँ, मंगाओ, मंगाओ, खड़े खड़े नहीं रहो, बैठे बैठे तो मंगाओ, हम खड़े खड़े लेंगे। बैठा। नहीं, तुका, बैठा का नाम खड़े बैठा, तुका दिखाई दी जो तू पसंद करा, तोहरे पसंद के आए। हाँ, निकाल। कौन वाली चाही, बनारसी चाही, पूनी चाही? नहीं, बनारसी मंगावा। बनारसी मंगाई? हाँ, बनारसी मंगावा। बनारसी पहनबू? हाँ, पहिनबे। काम करता ही पहिनबे ना, कहाँ जाबे? हम हो, हाँ, बनारसी पहिने लाए। नहीं, तोरे मुँह है हीरोइन नचावे का। हीरोइन हम ही सबका बनाई है। तुका का जलनिया और हीरोइन हम लगावत है, अब पैसा हम देते तो का जो ना जलन होती है। मनसे तू हमारा जलन ना हो, तुका डंडा से मारा जाए, ये जाने दो। आवा, बैठा, बैठा, आवा, पसंद करा। अरे, बैठबू? हम बैठे तो हम देख लेबे। का, नहीं, बैठा तो हम दिखाओ। हम देखब ना, हम देखत ही तो दिखावा खाली बस, कौन पसंद करत है। देख ले, लिखा बनारसी साड़ी प्राइस, दमोह लिखा है, देखा, बताए रहा। ई वाली चाही, चटक मटक या है? नहीं, वाली नहीं, ये ऑरेंज वाली देखा। ये। अरे, और देख लिया। नहीं, और ना देखा, हमरे मन के ये है। देख ले, ये ऑरेंज वाली। ये ऑरेंज वाली, ये बढ़िया लगत है, बनारसी है। 999। तो 999 क्या का इतना कमौत कर दी थे, उसी साड़ियों से गए। सही है ना? हाँ, ठीक है। बुक कर दी? हाँ, वही वाली बुक कर दी। ठीक है, सही है। कब बुक कर दे ही? ई परसों देखावत, आप परसों तक आए। ठीक है। ठीक? ठीक है। 22 तारीख तक आए। ठीक है, ठीक है। हाँ। तब आई जे सिया हुआ देबे। हाँ, भूसा थोड़ा चल के खाना बनावा, भूख लाग जाए। हाँ, बना देबे। जातू ना अब कल लखतिया। गाड़ी पहुँच गए, फोनवा मिलाए ली। हेलो, हाँ, संजीव मौर्य बोलता भैया। अरे, आपके एक ठो ऑर्डर रहा। हाँ, पार्सल। अच्छा, नहीं, पहुँच गई ना, गाड़ी लक्षण साह है। हाँ, गांधी इंटर कॉलेज के पास है, चला होते हैं, ले लेते हैं। अरे, ज़्यादा दूर नहीं ना भैया, चला आवा घरे आके। ठीक है, कितनी दूर पड़े यहाँ से? अच्छा, 150 मीटर। ठीक है, ठीक है, आवत है। अजीब अजीब आदमी है। अब इतनी दूर नहीं आ सकते, 150 मीटर, अब उनके घरे चल के। ए राजा। कहो। अब कहाँ जा? संजीव मौर्य के घर कहाँ बा? जौन तबीजिया बनावत संजीव मौर्य? अब पता ना है भा, तबीज बनावत। हाँ, हाँ, वो तबीज बनावत है, ढेर मनई आवत उनके लगे। हाँ। ऐसे चला जा, आगे उन्हन के घर है, बहुत मशहूर है, मिलिए तोहका। अच्छा। हाँ। ये हो, ये है। आपका नाम है संजीव मौर्य? नहीं, हम ही नहीं यार। काहे इतनी देर लगावत हो? अरे भैया, कऊ जगह दिए के रहा था कार तो। क्या रहा था, पहले जहाँ हमारी जनती रहा तो वहाँ चला आवा करा, यही दोपहरिया में आवत। ला आवा, यही दोपहरिया में जो ना चला है। खाए पी के तनका आराम न करे मिले, बाहर वो अरे, तोहार सबका आराम देखी, देखत है हमारे पहुँचावत पहुँचावत हमारे सबका जो ना है गति हो जात है। का भैया, पैसा नहीं लेता है? फिर हम आया है। फिर भाई, दादा जो ने 1 रुपया छोड़ दे ना। ले, उठिया 10 घंटा नावा है तो जो ना खोलता नहीं बनता है। अरे, दिए तो जितना जल्दी तोका लागी है ना, उससे ज्यादा जल्दी हमें लागी है। हाँ, थोड़ा लाग जाए। यहाँ जो ना है, एक बार मेहरारू हमार मुँह फुलाए है। ई का बा हो? इतना छोट का बा ई लेके? तोहार ना बा दादा, यह सोहन मौर्य। सोहन मौर्य मंगाए है, यहू तो हमारे घर हैं के हैं। का बा मंगाए है? हिरन के गोबर है। का करिए यार, हिरन गोबर आवत है ना? सब मिलत है, आजकल सब उपलब्ध है। तो जनते नहीं रहने, हमरो जौन है। दवाई काम में आवत है यार, ये तो। संजीव मौर्य। हाँ, ये है हमारे। आपके नाम है ना? हाँ, हाँ, हमारे है। पैसा लाओ। अरे ले आओ, देखी ओके तो पहले पैसो ले ले, बताओ, बताओ। नहीं, एमा पहले पैसा फिर माल। अरे ले उसे यार, तू बहुत झट लड़ावत है। अरे ऐसे कैसे दे दी भाई? अरे देखबे तब तो मेरा पैसा लेबे। नहीं, पैसा लावा, एक हाथे पैसा दिया, एक हाथे कर लिया अपन सामान लिया। पूरा पैसा ना हुए तो? पूरा पैसा ना हुए तो गूगल पे कर दिया। ला आवा, ला, ला हम करते हैं। लाओ पहले पैसे दे। लाओ स्कैन मारा। कितना करता? कितने के आई? 999। तो? हाँ। कुछ कैश दे दी, ओकरे बाद गूगल पे कह दी चले। हाँ, हाँ, जौन मन कहे तुम। 450 आई। हाँ, करो। आप कितना दी? 450 आए, पाँच चार नौ, 549 रुपया। 549, हाँ। और दिए खाते। हाँ। नंबर बताऊबा कि स्कैन मारी? लिखा नंबर लिए। 70 70 85 85 2। हाँ, सक्सेस हो गया। हो गया? हाँ, देखा। ले। ले आओ, सामान दिया। अबे रुका, एका खोल वोल तो ली। अरे अब खोला, देखा जौन है। ए महारानी, ए महादेवी, आवा, यहाँ आइया। ले, आज तू जनबू कि जौन है, का वावा है। आज सड़िया का? और का वा? देखा, खोलो तो। आप तोहरे पसंद के मंगाए हैं। बोला? निकाला? अरे, बहुत जगह दिए कहाँ जाया? ए, पनीर मिल गया यार, इतनी देर हाँ। देखत है, साड़ी मंगात मंगात देखा मंगाए बाटे। का बाटे ई? चड्ढी मंगाए है कि मंगाए है साड़ी? ऐसे कटौ ये कहीं। बनारसी साड़ी के का वाई लेके आया, बतावा? का करिए का हम? हम का करी? जौन मंगाए रहा तो वही तो आए। का मंगाए रहे हैं? बता, बता। अरे दादा, जौन मंगाए रहा वही आवा है। का मंगाए? बनारसी साड़ी हम बुक किए रहे हैं। अब मेहरारू हमार देखता है, जौन अब देखा मुँह फुला के भाग गए। तू आ गया। अरे तो होइ जात है दादा, होइ जात। तोहरे गलती का हम का करी बताओ? अरे हमारे हम कहाँ जाई? हमार गलती नहीं ना दादा, वो पैकिंग करे वाले को गलती है। वाह, वाह, देख, बर्तन बहावतिया खनखना। ओका हम का करी, बर्तन बहावती है। घबरा ना, अब जैसे नहीं मैच करे है तो सामान, ते एका वही ऑनलाइन जैसे करे है, वैसे ओका रिप्लेस कर सकत है, मतलब वापस कर सकत है, दूसर आई जाए, चाहे दूसर ले लिया, चाहे ओके बदली पैसा ले लिया अपन। अरे रिप्लेस मारा गोली, एका अबहीं का करी हम? ई तो बाद में जो साले के समझाओ, समझाओ तो हमार नरक होइ गए। अबहीं एका डिब्बा सहित ओका पैक कइके धरे रहा। भागा ना है। एका हना लिया ई, एका लेके जा, हमार पैसा दिया। नहीं जा, हमार पैसा दिया बस। ये समय पे, इतने मौके पे वापस ना होए पैसा। अब एका जौन है, जैसे ऑनलाइन कर रहे हो, वैसे ओका रिप्लेस कर दिया। ना होए ना, पैसा हमार दिया, आपन सामान ले गया। का करिए? जबरदस्ती। ये तो पना नहीं है। और एका जौन है, धरे रहा। हम बतावत ही तो आए, दूसरा केहू आए, वो आपन लेके चला जाए, फिर दूसरे दिन तो आप पैसा आई जाए। पैसा लिए चाहबे तो, नहीं दूसरा आइटम लिए चाहबे तो। का करिए? एका हम ना ले जा, हम आपन ओका पहन ले। हमार सामान नहीं चाहिए। हाँ। ऐसे देता है कि नहीं? अब ये गठरिया सठरिया सब यहीं उतारल दिए। देखा, तोही तरह हमें बहुत जने मिलत हैं, यही काम है हमारे। और रोबा ना, हाँ। हमारे ये तो रोबा बा। सुना। हाँ, का सुनी, का सुनी बताओ। जौन सुनाए भाई सुन ले। और गाड़ी छोड़ा। नहीं, गाड़ी का कर, गाड़ी ना छोड़ब। छोड़ दे। ना छोड़ब। हमें और जगह जाए कहा दिए। तो एक काम करा, पैसा हमारा दे दिया और गूगल पे वाला रखे रहा, जब हम रिप्लेस करब आया तो ये सब काम नहीं ना, वो हमें चढ़ावे पड़त है। कहाँ चढ़ावे? और का साइड पे चढ़ावे पड़े। जाए नहीं, साइड में लगा ना। सामान ना दे। कैसे ना देबा? कैसे ना देबा? देखा, ज्यादा पैसा ले दबा ना। तोहे का मामा यही है कि मतलब नहीं ना कि क्या कहते, तू हमका मार देबे। गाँव ना हमार सामान ले लेबे। करत नहीं ना भाई, पीट लई है। हाँ। तुका। एक सामान दिया तो दादा जाए। जितना तोहे उम्र के लिहाज करता है ना, उतने ठीक है। नहीं तो का करबे? क्यों रे? लाग जाए दादा। हाँ, लागे तो बने करता ही जा भागे। अरे ऐसे चलाओ कि ना लागे पावे ना। काहे? सामान दे दिए दादा। काहे का? काहे अरे दे दिए? दिए एक बात है भाई, भाइयों सामान भाई। ये सामान तो हम निकालब जरूर, चाहे जौन होइ जाए। नहीं, हम ये सामान निकालब, मेरे का जान ले। कैसा बुढ़वा? बुढ़वा नहीं, ये वाला गोबर, ये गोबर निकालबे करो। अरे तोहे भाई का हीरा हाँ, के तो गोबर जा, लगाए हैं। जा, जा भागा, बस मूड ना खराब कर। जा नहीं भाई, धई दिए हमको। क्यों रे? जाता ही नहीं। धई दिया नहीं तो। जाता ही नहीं। जा। जा भाई। पूछे तो है भाई करे से बताओ कि तो भाई करे ले ले। जा, जा, जा। जौन करे तो कह दे, ये दूसरा निकाल। ऐसा, ऐसा आदमी पल्ले पड़ जात है। के बाद हमरे वाली दिखाया, तू का हम मारत है रे, जौन सामान लेके आओ तो गलत चीज है। भागा। भाग, भाग, भाग। भाग रे भाई, मारते हो। भाग, चल रे। अपने गाँव भाई, क्या बात है? हाँ, अपने गाँव हम हो, जो ना चाहिए रही। जा। अरे पागल। आज सामान लाए हो कि नहीं? के यहाँ? सोहन। का नाम है? सोहन। सोहन। हाँ। आगे? मौर्य। सोहन मौर्य। हाँ। का ऑर्डर करे दे? हिरनवा का है। हिरन के गोबर? हाँ। तू तो संजीव मौर्य तोहार भाई हैं? हाँ, नहीं, उन्हें भाई हुए तो काट के बहाए दिए। तो नहीं जौन है, लै ले जबरदस्ती। ओका तो हम तो जानित ना, तोहार जिम्मेदारी है ना। अरे यार, का कही जा, नहीं मांगा। तो जिम्मेदारी के कहे है? वह कहे हम दे लेत ही और उनका दे देबे। हम घर पूछे थे, नहीं पता लाग, तो कहें हम ले लेते हैं, उनका दे देते हैं। और तो हमका कैसे मिले? वो दे देंगे। जा तू ले ले ना, हाँ। दे देंगे? हाँ, काहे ना देंगे? और ना दे तो? पैसा वैसा देहे यहाँ पे। पैसा दे देहे हैं? हाँ, पैसा वैसा दे देहे हैं। हाँ। ले ले जाए के। और ठीक है। और ना दे तो? ना देंगे तो हम का करब? गजब चूतिया बना दे, बेईमाने के दई के चला आवा है, अब दिए कि न दिए? बेईमान तो पहलेन के है। देखा का होता है। हेलो गाइस, तो वीडियो आपको कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिए और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि मेरी नई वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी पहुंचे। और हाँ, अगर इस वीडियो को फेसबुक पे देख रहे हैं तो फेसबुक पेज को भी फॉलो कर लीजिए। और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए आप सभी को जय श्री राम।